दे ना दे। एक काम करा, जा और कौनो मांग के आवा ना, कुछ देर बाद दे देते ही हम, अबहीं आए ना। चलो ठीक है मालिक। हाँ। दे दे मालिक। हाँ भैया, बिल्कुल दे दीन जाए। मेहरारू तोहार भला करें। एक बात बताई, अब इस तरह बोले जिन, बता देते ही, मेहरारू हमार भला करती है, अब भाई जाते मान जो ना कूटे लागे भीतरा में। अब हाँ, मेहरारू भला करे भैया। उठ गया सोई के वहीं कहीं। दिखात ना लगा तो का? दिखात है, उठा है 8 बजे कहीं, खाना पूरा बन गया है तो उठा है। नहीं तो का बस सुबेर का कहती, बस मुँह धोए के भले लिपस्टिक लगाई ले, अब बैठ गया कुंदरू काटे। बोला ना फालतू, ठीक है ना, 9 बज गया है, बताओ तो कहाँ सुबेर भा है भाई कहीं? अरे तो है घड़ी या घोड़ा, हाँ, जो 9 बज गया, बता बज गया है। हाँ, सो के उठबा, कुछ खबर रहे? अच्छा ही बतावा। हाँ। भैया कहीं बिना रतिया के रोवत रहन बहुत। तो हमका ना, हमका का पता है? बुलावा तनी, पूछो तो, रतिया में बहुत तेज तेज रोवत रहे ने। कहाँ बे मुन्नुआ? हियाँ। का हुआ? ये बतावा, कितना दिन रतिया रोवत रहा है? वैसे नहीं का? अरे वैसे नहीं का हुआ, पागल कुकुर काटे रहा का? हम एक लड़की से प्यार करी थे, हम उसे बियाह करब। तो का करबे रतिया रोवे अपने इस तरह? हैं? हम उनके बिना रह ना पावत रहे, मया लागत रहा, नहीं बिना यार रोवत रहे। के हटे? लड़की हटे। अरे हम जान दे लड़की ना, दमन तमाचा मारम ना भाई, मुँह टूट गए तो है पकड़ी है। अपने बिरादर के ना आई। अपन बिरादर ना होई? ना है। तब बियाह ही घंटा होई। हम बियाह करब नहीं तो हम घरे से भाग जाब, बता देते ही। अरे तो जा भाग जा घरे से ना, ना होए जब बतावत ही ना। चला दूसरा बिरादर लाई, ओकरे बाद गाँव हियाँ गाँव वाले और उल्टा सीधा बोले हैं। हाँ तो हम ना जाने, तो तू सब जाना, हमारा बियाह कराओ बस, नहीं ठिकाए ना। भैया कुछ बात माना करा, अपन जिद हमेशा ना करे के चाही। अब बताओ, तू प्यारे करत रहा तो अपने कास्ट के लड़की से करे होते। हाँ तो प्यार का हो, ये देखत है ना कि अपने कास्ट के हटे दूसरे कास्ट के। ये सारे नहीं के इनका सब प्यारवा जौन होत ना, ये अनहराए चुकी है ये। आजकल प्यारो करत ही ना कि ना देखती के या के ना है। हाँ तो मनई कहबे करथन प्यार अंधा होत है। अंधा ना है, धंधा बन बनाए ले बाटी सब जनी ये। धंधा ना, सच्चे प्यार करी थे। अहिया तो भाई ये ना मारा मुँह टूट ये बता देते, पे शादी तो ना हो जौन का साफ, ठीक है कि ना? अरे घरे में आई गई तो ओकर मजा ना खेद दे हियाँ से। अच्छा तू हिसाब से रहा, ना तो बीपी हाई हो, तोका कुछ हो जाए ना तो एकर रास्ता साफ हो जाए। तोरा my BP हाई हो रे, हमार कौन बीपी हाई होत है? बीपी हाई ना हो? कौन बीपी हाई होत हमार, बतावत क्या तू? अरे बात शांत से रहा भाई। समझाते ही आप समझ ले जाए। जा भाग के रे, मारा मुँह टूट गए। बाल नहीं के। सुबह सुबह कौनो अच्छी खबर न दई है, बस यह रात में कहा थी उनके बिना रह ना पावत ही। अरे नहीं के। ई बार कहत रहे लड़की देखे कतहूँ बियाह कराए जात, कहे बा पढ़त है, पढ़ ले जा, पढ़ावा फिर। इनका जवन सहूर ये ऐसन कौनो के लड़की हाथ न थाम है इनका, ठीक है? अरे तो कौनो लड़की उनका सहूर ना जानती है कि हाथ ना थाम है। आजकल लड़कन के सब सहूर जानता है कैसे नहीं है। हम कहती बियाहवा होइ जाए, ओकर कमा खावा को सुधर जाता है ना। अब ले ला दूसरे चक्कर में पड़ा, आप सही बा। काम बूत घरे के एको होत ना है ना, कहती कमाए खियइहे बियाहे बाद, चलिए यह बतावे तू। जब छोटवारे से दुलार करे है, काम करावत ना तो का कइ लेंगे, अपने आप कइ लेंगे काम। तब तो हमरे भैया घाम लाग जाए, हमार भैया बीमार होइ जाए, घरे में रहे मुँह बंद के ना, ये कुदुरुआ भर दे तोरे मुँह में, हम बता देते हैं, ज्यादा कुचुर कुचुर करबू तो हमार जीव ना हुई है, सब जनी। मारे यहाँ पूरे बार पाक गया है। ए बाबू, मनाए ले भैया का। हम कहते हैं, हम अपने मेहरारू ना कहा है, गोड़ हाथ सब मिजवाऊ कह दे, मिजे संझा सवेरे रोज। वो तो जस गोड़ हाथ मिजिया, ओका भगवान है जानता। हम लव मैरिज वाले जितना बियाह करे हैं, जिंदगी भर रोता है यहाँ, लेकिन तोहरे ई बात समझ में ना आवत बा। हम कहते ये सब काम उनसे करवाऊ, हम, कोनो दिक्कत ना रही। हम कहा तो ई काम करउबे ठीक है, इतना इतना टेंशन देबे ना, उनके बीपी हाई हो, कोनो दिन बीपी हाई हो जाए ना तो लइ ला फिर सारा बोझ मूड़े पे उठाए के टहरा। तोरे समझ में ना कुछ कहा, हमरो सबके कहा करा। चलो ठीक है, न मानत जाबे तो। हाँ, तनिक ढंग से रहा, बियाह उआह होए तो है अच्छे से होए। ए भौजी। का भैया? भैया के मना ले तू, हमार बियाह होइ जाए। का मनाए ली भैया, तू अपने दिमाग से सोचा, दूसरे कास्ट का लड़की आटे, अगर कंचित बियाह कराउ दिन जे त गाँव देश के मनई जिए देइहैं? काहे न जिए देइहैं? हम कहते ही जौन होए बैठकी सैठकी कह देहू। के खात बैठकी बतावा, केहू ना आए, नेवता हकारी सब छूट जाए। हाँ, तो गाँव वाले वैसने जरत रहत हैं ना, छूटिए, छूटिए। रिश्तेदारियों में जाए लाए ना रहे होए भैया, मुँह में करिखा लाग जाए, समझा करा। टेंशन न ला, तोहार बियाहवा करा दिन जाए, ओसी दुगना तिगना नीक लड़की से बियाह करावा जाए। नाहीं, हम वही लड़की से बियाह करब, नाहीं तो हम का कथी घरो छोड़ छाड़ के कतहूँ चला जाबे प्रयागराज या तो का कथी हरिद्वार, हुआँ बन जाब साधु, बढ़िया का कथी भजन सजन गाउब, ये बस। ढेर के दिमाग ना खराब करा, ठीक है कि नाहीं? तोहार जितने छोटवारे से दुलार करे हैं, उतने तू चूनी पे चढ़त जाता है। कौनो ना काम करे को, ना बूत करे को, घरे बैठे बैठे बस प्यार के भूत सवार है तोरे। पढ़ाई पे ना मन लगावे के ध्यान। पढ़ाई के उमर गए, अब पढ़ाई के उमर गए, अब प्यार करे के उमर यही है बस। पढ़ाई के उमर गए है, जा परदेस पहिले कमा, ओकरे बाद बियाह करे। अबे रुपया ना है ना बियाह करे के। प्यार करे यहाँ भांटा भांटा रहिहैं, प्यार करे लगिहैं। कहो, इतना नाराज है यार, अउ मजीरा तू बजावत है। का करी भैया, वैसे दिने आइ गया है। का भा? भैया, हम जौन लड़की से प्यार करत रहे, हमरे भैया भौजी रे बियाह नाय करावत हैं। ए बिना हमरे पास का होगा थी ना, गिटार तो रहन ना, ए बिना मजीरे बजावत है। भैया बहुत दुखी है। तो यार दुखी रहत मजीरे बजउबे? का करी भैया, गिटार रहे के चाही, कम से कम ओसी दुख शांत हो, ऐसे बजाऊ रगड़ रगड़ के। अरे तो हम कहते तोरे भैया भौजी ना मानता है तो भगाई लावा ना। ना भगा सकित भैया, कहा था बेइज्जती होई, दूसरे कास्ट के आ ना। अरे यार, लड़की कौनो जात ना हो, समझे कि ना? भगा ले जाए, एक दुइ साल का तो बहरे रहे, ओकरे बाद बढ़िया चला आया घरे। समझाए भैया, हम कहे आओ अथी, हम जाते ही अब दूसरी जगह कतहूँ साधु संत बन जाए भैया, भजन कीर्तन करब, ऐसे आउब ना घरे अब लौट के हम, लेकिन तबो कहीं जाते नहीं। तबे अगर साधु संत बन जाबे तबो तो ठीक रहे। वो काहे भैया यार? अरे जैसे गाँव गाँव जाबे मांगे, हाँ? वैसे अपने गर्लफ्रेंडो घरे जा सकत है ना, मिलो लेबे यही बहाने। अरे यार भैया, मिल तो लेब, लेकिन यार कुछ कह तो ना पाउब। बात तो सही कहता है। तो यार नाराज जिन हो, इस तरह काम थोड़ी चले। भैया, हाँ? आप जाएं, आप हमका जैसे पारा ऐसे रहा दे भैया। भैया जी, तहार दुख हमसे जान ला देख ना जाता है। बताओ, बाजा बजवा के मन तू यार, का बजावता है मजीरा? यार, हमका केउ जिया ही न दे, तू सब जा यार, हटा हमरे लगे से। दे दे भैया, मेहरारू के नाम पे कुछ दे दे। मेहरारू के नाम से दे दी? हाँ भैया। कैसे बोलता है बेटे? तो हमका लागत है हाथ खाए के इरादा है काटे। भैया, सब भगवान के नाम पे मांगत है, हम मेहरारू के नाम पे मांगत है। का ये भी न बताई, हमारे मेहरारू ना मिली ना हमका, हमार बियाह ना कराए हमारे घर वाले। हाँ, बियाह ना कराए पाए का साले, नहीं के दुनिया में एक लड़की है, उस तो बियाह होए। अरे बहुत बाटी का तो कैले। भैया दूसरे कास्ट के रहीस ना। ए साला का बताई, हम भगा ले गए होते। भैया वो ना करे देहन। एक काम बतावा, ई मजिरवा का करबे पर जब पीटत है? भैया गिटार ना रहन तो मजीरे पाए। अरे यार चुप रहा यार, मुड़वा ना टनकावा, वैसे घामे जो ना मुड़ टनकता तू और आखियाँ एका टनकाए है। एक काम कर भैया, भाई के वहाँ ना घरे जा, दूसरी जगह हियाँ मिल न पाए। भैया इतनी बड़ी गाड़ी ले ले आया यार, तोरे पास 10-20 रुपया है ना भैया, जान ले हमार गर्लफ्रेंड से बियाह ना हो, ओकरे चक्कर में बाबा बन गए भैया। कल अब कुछ खवा पिया दे भैया। एका बंद करा यार। घर दुआर त्याग चुका है मालिक। कहो एक लड़की के चक्कर में मतलब घर दुआर छोड़ दे हा? और का भैया? महतारी बाप? महतारी बाप ना है, छोड़ के चला गए पहले। का बताई हम। अच्छा रुक जा, एका बजावा जिन यार। हाँ भैया। ये टन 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 करे यहाँ। दे दे भैया। दे ना दे। एक काम करा, जा और कौनो मांग के आवा ना, कुछ देर बाद दे देत ही हम। अबहीं आए ना। चलो ठीक है मालिक। हाँ। दे दे मालिक। हाँ भैया, बिल्कुल दे दीन जाए। मेहरारू तोहार भला करें। एक बात बताई, अब इस तरह बोले जिन, बता देत ही, मेहरारू हमार भला करती है, अबहीं जाते मान जो ना कूटे लागे भीतरा में। अब हाँ, मेहरारू भला करे भैया तोहार। करे तोहार बियाह में ना भाई, कहा तोहार मेहरारू भला करे हमार। अरे भैया, जे होए वाली रही। अच्छा, एक काम करा भैया, जा तू, दिमाग ना खराब करा, बतावत हा। एक जौन अट लड़की छोड़ दीस तो जौन अटे दूसरे से बियाह गवन करे होते, पढ़ लिख के कौनो सरकारी नौकरी करते हैं, उनके मुँह तमाचा मारते हैं। ज्ञान ना मांगे भैया, 10-20 रुपये मांगे, ज्ञान ना दे फालतू। जय मेहरारू। हाँ, हाँ, जा। बतावा ले, अजीब अजीब मनई पर आ सारे। बताओ, बियाह ना होत का करिए, जौन अटे हियाँ बाबा बन जइहें, चला हियाँ भीख मांगे। गजब गजब आज के जनरेशन होइ गए है, जौन अटे इतना जौन पढ़ाई लिखाई में ध्यान दे, जिंदगी बन जाए।